आज बिना पैसा लेहे मानब ना। हलिया कहत हैं सायन खोदे का यार, तो खोदे ना आया है। जरी जात यार, पैसा न देइहैं, जरे हबे का। पता नहीं है कि नहीं ये सब। अन पाइप वाइप बिछाया का नहीं, का करे बरे? पानी नहीं लगवाइया है का सारे? चल तई देखी त आज अगर उ लौंडवा ना रहे ना तबे मजा आए यार। उ लौंडवो सार रोज रहबो करत, का करी एका सारे, कौनो दिमागो नहीं ला काम करता है कि। चल तई देखी यार, दूसरा रास्ता कहीं जाब। केहू है? अरे मोटासा होई गया है। बिना मांगे पैसा देबे न करी कि लावा अपने मन से लाके दे दी। अगर आज उहे लौंडवा ना रहत तो मजा आई जात यार। लागत है लौंडवा नहीं का यार। नहीं ना। एके कहाँ चोरट नहीं आवत, हाँ? तुमका चोर लागत है ना? कैसे आवत है? अरे हम ये देखत आवत ही, उ लौंडवा है कि नहीं? कौन लौंडवा? जो हिंदा रहा। हमारे भैया? हाँ। हाँ तो। अरे पता नहीं कहीं रोज यही घर ही में रहत, कहूँ काम उम नहीं करते जा, का? नाही, पढ़त है। पढ़त है? हाँ। यही महन अंदरवा है ना? तुमका पता नहीं काहे बरे आई ही? हमका नहीं पता है। मतलब इस तरह होइ गया, काम करवा लिए, ओकर बाद भुलाई जा कि है कि है, हाँ? रोजे रोज आज पहुँचा बाटेन। रोज रोज कहाँ, आज 15-20 दिन बाद लौटा ही हम रहे कहूँ ससुरारी। अच्छा। हाँ। तो कौन कमवा है बतावा? वह पैसवा लिए आए ही। तो हमसे पैसवा आया ले? तो? तू तो ओइ दिना पैसवा पाए के रहा, बतावत रहा। अरे पैसा ना पाए, अंदरवा लइ जाके जोन दुरमुसाई दुरमुसे रहे ना, हमार करिहइयाँ काम नहीं करते, चला गए ससुरारी, तो हरदी तेल लाग है, तो फिर आवा ही फिर। आ तू तो कहे हम पैसा पाए गए, जात ही। अरे तो मार के आगे का कही हम? ई गदेलवा बाढ़ा नहीं है बे। का विचार है, एक बार बाढ़ जाए? उतने बड़ा लागत है बे, 15 दिन बाद लौटा ही तबो। अच्छा। तो लावा देखा हो, दे दिया फिर कुछ। का हम दे दी? तो? हमरे घरे वाले देइहैं, हम ना दे पाउब, समझी नहीं? केहू हइयत ना है घर में। पैसा ले ले हैं, तबो आए हैं पैसा मांगे। पैसा ना पाए ही बे, पैसा पाए होई तो का करे उबे करी। तो चाहे पाए रही चाहे नहीं, लेकिन बहुत तहार मया लाग रही, ऐसे चला आइन हम कहीं जाई देखी सकलिए थोड़ बहुत। काहे बिना हमारे मया ला रही तो का? तोहिन तो कहू कि चला हमार दवाई छिड़क दिया, दवाई छिड़क दे तब से हरी भरी है तू। का भा तहार आदमी नहीं है? अबे नहीं आवा है। उनसे कहिन चला चला हमरे सथवा, नहीं गऊ। का दिमाग खराब है का? का भा? हमरे आदमी नहीं है का? जो तोरे साथे चली। तो कहाँ है अबे वह? शहर में है का, आई है ना का? ज्यादा तो का बकायती आवत है, बुलाई अपने भैया का का? उनका ना बुलावा, जा तुहिन लावा कुछ दइ दिया का? का हो? पैसो दे दे रहे तो है का भा? ए यार, पैसा कहाँ दे रहा यार? अरे यार, वही दिन तो का कहते लेके चला गया, बतावत है। पैसा दे रहा, बतावत है, जौन मराई मार दिया यार, 9 महीने तक का लागत है, हरदी तेल लाग हमरे। अब वो चला आया फिर? चला गइन ससुरारी। काहे का? यार, हरदी तेल लगवावे खातिर। चला ठीक है, आई गया बड़े मौके से। हाँ? हाँ। कौन मौका से? पैसा देबा का आज? हाँ, पैसवा आज तोहार पूरा दे देब। दे देते अब, हाँ यार, बहुत बड़ी बात होई जात, जानता है। बस वही एक काम करे का है उहे। यार, तू यार, जब जब तोहे लगे आई, तब तक काम है बताए रहत यार। लेकिन आज तोहार पूरा पैसा दे देब। पक्का। दे देबे आज? हाँ। का करोगे? बस उहे खाद छींटे का है बस। खदिया लाया? खदिया लाए हो, पानी लगावे का है खेत में। के लगाए पानी है? तू ही लगौबिया। यार, हम पानी ना लगाए पाउब, जानता है? कहाँ पानी लागत है यार? अरे, गोहूँ सींचे का है, खदिया छोड़े के बाद गोहूँ सींचे जाए ना। बस उहे एक काम और कर दिया बस, तो पूरा पैसा दे दे। ई तो दुई काम होइ गया। कहाँ दुई काम है? यार, खाद छिटौगे, पानी लगौगे। वो पिछला वाला रहा ना। कौन पिछला वाला रहा ना? और का? अबे ना छिड़कवाई दे यहाँ। पनिया ओका गोहुआ सींचे का है, उ नवा काम आटे। नवा काम है। पिछला काम रहा। तो? का कहत या? जौन हमरे भैया कहत हैं, उहे कह दे बस, पैसा मिल जाए। हम तोहिन तो लेब फिर। हमसे का लेबा? हम तहार मुँह देख के सींच चलत ही काम करे। भाई, मैं मुँह देख के करता है? तो के के मुँह देखत है? मुँह लक्खा। हाँ। चला। कहाँ? हैं? कहाँ? खदिया छीटे। जा खाद लेके आवा पहले। खाद लायक रखे ही आज। तो जाबे अंदर से लउबे तो जा लेके आवा। चला पाइप वाइप बिछावा। पाइप वाइप ना बिछाउब हम, पाइप बिछाए दे तू। केतना पैसवा लेबे? खादी छीटे के पैसा लेब। पनिया के ना लेबे? नहीं, सिंचाई के पैसा हमका ना दिया, तू हमका खादी के पैसा दिया, बताई। बहुत देर से, बहुत, जा खाद लेके बा। जा। अब तू चला। अरे रुका, 10 मिनट बात कर लिया, गा है हम। तो तू चलबू? क्या खदिया? हम का करे चलबे? तू दइन दू, का कहते हो? उ का कहते हो, का खदिया उठा उठा ले। भैया तो हाँ, उन्हें दे देंगे। तो तुमका का भा? चला। कहाँ? चला लगा दे, तही मूड़े पे ले चला। यार, 10 मिनट बादे आए होते यार, थोड़ा काम के बात होत रही से। अरे, इतनी समय हमारे पास हो रहा है घूमे के, बहुत काम है। खदिया लेके चला, हम आवत है, पानी उनी थोड़ के पी ली। चला, वहीं पानी चले पी ले, चला। यार, वो पानी ना पीबा यार, जा तू चला तो आवत है ना। साफ पानी यहाँ चलबे तो। का लौंडवा के चाही जितना समझावा, ये अपने मने काम करत है, समझ नहीं आवत है। जानता है? का कहता? का कहत है तू, का कहत है हम? चला, एक हम लगा, चला लगा देते ही, और हम तसला लेके होते ही, चला। एक काम वहीं लऊ चलबे? का हम ले चलब का? तू यार हमसे यार का करैया है यार हमका? पैसवा के ले? हम लेबै। कमवा के करे? हम ही करब। तो ले चला फिर करा। अरे तो यार रुका 10 मिनट, चलत ही यार, थोड़ा बात होत रही से यार। चला वहीं बातचीत होए। चलत ही खदिया छीटे, पनिया लेके चली आऊ। वही लेके आओ, बताओ तो। और एक दिन ऐसे लाइक पिया दे पनिया का। हम ऐसे नहीं पिया पानी, समझे? बस होता। तो कैसे पियोगे पनिया पे? हमरे भैया पिया देंगे। भैया का पिए, हम तो तोहरे भरोसे आ रहे हैं, हम कहें। आराम से ले चला, नहीं तो खाद अड़ाई जे ना, तो जितना एक खादी के पैसा है, एक ले लेबो, ओकरे बाद पिछला एको न दे पैसा, जान ले। तो तू ही ले चला खदिया फिर। अरे तो पैसो तो ले जा तू। चला, चला, चला। फंसा पाए यार ना, कबो खेते के मेड़े तुहूँ हो गया। हाँ, जब आओ तब देखा जाए, लेकिन अबे तुमका फंसाए ही चला, फंसा। आराम से ले जाया, अगर खाद अड़ाई जाए ना, तो एक पैसा तो लेबे करब, और जौन पिछला पैसा है, एको न देब, समझा? आराम से जा। चला होए से कम से कम मेहररुआ देखे के मिली है यार। करावा सारे जितना काम करा पावत हुआ, देखा एको दिन तोहरा जोर घुल्लू करब, तोहरा याद है। एका सारे सींच ले का? हाँ, सींचे हैं। यार, आज इनका फंसाउब जौनी तरीका ना, एको दिन नहीं ना रहते ना, तब बताइत हम इनका, जौन लबर लबर करे रहत हैं। आज इनका जितना है कड़ी हो सब निकाल लेब। अगर आज ना पैसा देहे ना, तो आज मारब डंडा उंडा उठाए के, वही है सही पे। कौने में साइन खदिया कहे यहाँ छीटे। अलुइया शायद सही भया है यार। अरे, तेमा दवाई छिड़के रहे, तब सही भा, पैसा नहीं देहे भाभी। कहो! तो मेहररुए दिखा दिया, लखत या मेहररुए। का हो? का भा? खदिया छीटे क्या है? भरा है माँ। ले रखा हो भरा। कैसे छितरउब्या? छितरावे के नहीं ना। हाँ। छीटे का है। छीटे क्या है? हाँ। हम तो कहें छितरावे के है यार। अरे तो हम तुहूँ छितराए देब, फिर जान ले। खाद पैसा के आई है, फ्री में नहीं मिली है। पकड़ा, रुक जा आराम से। बस, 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 हो रहे। इसको अड़ाए के नहीं चाहिए। तो यार एकदम का कहते हैं, एकदम कंजूस होइ गया है यार। अरे यार, पैसा का कहते हैं, इतना मेहनत से आवत है ना। हाँ। हालत खराब होइ जात है। ये तो एकदम उज्जर ही है यार, जैसे चीनी लागत है। का करिया करिया होत का? कौनो कौनो करिया होत है। दाई आटे जौन करिया होत है। हाँ। हाँ। एका तोहू खाए ले, थोड़ के हरा भरा होइ जाबे। गोहूँ पड़त है कि तू बतावत है? गोहूँ में पड़त है बस केवल? और का, खेते में पड़त है। और का मेड़े बहुए तो मना करे का ई? का करे आया है तू? बहावे आए। बहावे नहीं, छीटा है का, समझे? ये कहती है, कुरे दी का? पगलाना का? नहीं। ऐसे पहटवार ये छीटा। समझे? पहटवार नहीं होते हैं। तो होइ जाए तो? ओमस पैसा काट लेता है। इतना पैसवा देता है जो जब देखा तब पैसा काटे रहा, पे देहा ना एक चवन्नी। पैसा काटे के बाद दुबराना है। अरे तो इकट्ठा देब ना। ऐसे छीटा जाता है? हाँ। ये कैसे छीटता है? लंबा हाथ मारा। यार, ऐसे तो छीटा जाता है। यस। या, ये तरह छीटी जात है। ये तरह छीटा। चला। ले, छीट दे तो फिर। पैसा ना दे पिछला। हम पिछला तो लेबे करब, खदियो छिटवाई लेब ना। ले, छीट दे तो फिर। एक पैसो का करे दे तू का? छिटवावत है जौन। छीटा फिर चला। अरे तो हम छिटवाउब तू से की? दिमाग खराब हो गया का तो है? हमार नहीं खराब भा, तहार खराब भा है। चल के ठीक है, बता देते हैं, मूड गरम होता है। चलिए नहीं सार, मार बैठे यार। कहो। का बा? आवा। का बा, बतावा? यार, तहार खेतवा तो होइ गया है यार। अरे, ई खेतवा का कहते हैं, ये लुइयम लगाए रहे पानी ने। हाँ। यही में से कट के चला हुआ है एमा। तो एमा कैसे खदिया छोड़ी थे? अब हल के छोड़ा और का, कैसे छोड़बे अब? चाहटिया आई जा भाई। धोए, छूटे ना का? चाहते। के छोड़ाए? तू छोड़ोगे और के छोड़ाए? मान ला कपड़वा गंदा होइए तो? अब हमसे नहीं मतलब है, अपन कपड़ा गंदा हो जाए तो अपन धोया होया, समझे? घर में धोवा ले तोरे, हैं? पैसो देत ही तुका फ्री में वैसन। अरे तू उसे ना धोबा यार, तोरे भौजी धोवा ली तो। तो का करे धोई है? वो हमारा कपड़ा नहीं धोती तो धोई है? कहाँ ना धोती? हम अपन खुदे धोई थे। आज कह दे हमार धोए देंगे। काम करना है तो अब बहुत हो जाता है। एमा तो घुसा था यार। आराम से थोड़ा को गोहूं कचरा न पावा, बता दे। छिटवावा, अरे, आए फंस जाई थे यार, पता नहीं काहे हमारे किस्मतिये में सही नहीं है यार, का बताई। खदिये छेड़ देहे, पानी पत्ता नहीं दिही पिए के भाई। ये तो बहुत हरामी इंसान निकल गया, फंसाए लेहे बा एकदम से भी। कहाँ हा? छीट आया खदिया? हाँ, खदिया छीट आया, चला दिया पैसा। हम तो कहता बहना का कह रहे हैं, हम पैसा ना दीते। तो का देते? हम मालिक थोड़ो ही। तो का बाबू? हमरे घरे वाले मालिक हैं। तोरे घरे वाले मालिक हैं? और का? कैसे गड्ढा उड्ढा खोदवाया को? कुछ हुआ है का? का? अरे बोरिंग वोरिंग करवाया है। तोका कुछ पता ना आया का? नाही, हम कहे का कुछ हुआ है, बोरिंग करवा ले। नलका गड़े। नलका गड़े? और का? कब करो बोरिंग ये? अरे 5-6 दिन होइ गया। 5-6 दिन भा? हाँ। चल। चला ठीक है। काहे का? पूछत ही। पानी पीबे का? पनिया पियइया रहन दोहू लाई के। भैया मने ना लइके गए रहन का? अरे वो बहुत दुष्ट है। का भवा? अरे वो हमका फिर तउआइ रहा मारे खातिर, तो तहार मुँह देख के चला आए, नहीं तो बीच निकल ही होई। मारे तो नहीं? नहीं। मार दे तो ज्यादा सही रहते। हाँ? और का, वैसे तू बातें करत है। तो जा लावा दिया हमका, जाई पैसो नहीं तो नहीं बोलावा, देखी का कहत है, का नहीं, कुछ नरम गरम बात होइ जाए। बोलाई? लड़कवा तहार कहाँ गा? लड़कवा ओठिया खेलत है। खेलत है? हाँ। लाओ वही खिलाड़ी थोड़ के, बोध होइ जाए जियरा का। लावा गदेलवा अपन। हमरे गदेला बहुत ठंडी लाग गई है। ठंडी लाग गई है? हाँ। खांसी उसी होती है का? खांसी आवत है, जुकाम भवा बाटे, पेट पिरात है। हम दवाई दे दी, सही होई जी। कौन दवाई आटे, बता दे हमहू का। अरे झाड़ फूंक कइ दे वैसे। झाड़े फूंक के आराम हो जात है? हाँ। आहो। चलो ठीक है। खदिया छोड़ दे, हाँ? हाँ यार, छोड़ दे। बढ़िया छीटे है कि बस वैसे खिलवाड़ करे यार? वैसन छीटे जैसे चाहत है। चुप रह बच्चा। यही गदेलो के आटे पेटो पिरात है। लावा देखी, लावा देखी गदेलवा का। का करबे? अरे लावा देखी के ठंडी दूर कर दी है। जादू उदू जाना था का कहूँ? लेके जाया ना। ये एमे लगे ना रहत है। एमे लगे रहत ना है। अनजान मनई लगे ना रहते। हाँ। हाँ। तो ए, का करबे अब? पैसो देवाई दे चली। पैसे ले ले? हाँ। पैसवा उहे गोहुआ सींचे के रहा। यार, गोहूँ हम ना सिंचा पाओ, हमका पैसा दे, हम चली घरे। लाइट आई गया, बहुत मौके पे आई है लाइट। चला लाइटियो आई गया मौके पे, पाइपियो बिछाए दे। हाँ। बस केवल उहे बेरावे का है बस। हाँ। हाँ। ज्यादा ज्यादा 1 घंटा काम है। तो काहे ना रही बेरावे में? अब ओमा ज्यादा जने एक मनई काम है आए ओमा। ए, नहीं भेज दिए फिर। चला, हम बैठी रहबे, तू बेराया। हाँ? हाँ। कहो? हाँ। चला, तब तो ठीक है। सथवा सथवा रहबो? सथवा सथवा का करे रहबे? तू बेराया खेतवा में। हाँ। हम बैठी रहब मेड़वा पे। ई सब काम न बने हो, जानता है? हमका पैसा दे, हम चली। पैसा लेबे? हाँ। कितना लेबे? कुल जोड़ गांठ के दे दे, जौन देखो है। जोड़ गांठ के? हाँ। कितना जोड़ दी? अब हिसाब जोड़ ले। पिछला कितना रहा है? पिछला 450 रुपये रही थे। पिछला रहा 450 और आज के? आज के 100 रुपये भाई। बस, यानी कि 550। हाँ, 550। 551 दे दे। 551। हाँ। जैसे कुछ पैसा अबे दे दी, कुछ बाद में ले ले तो? यार, तू का वाई करे यहाँ यार, रोज रोज? अरे, पैसवा तो है दे देबे, लेकिन कुछ आज ले लिया और कुछ आगे पीछे ले लिया। तो बाद में दे देंगे फिर? अरे यार, हमसे बात भया है कि तो है कि इनसे भया है? लावा द्या फिर द्या जौन। तू हमरे चक्कर में काहे बहुत पड़ा बाटे, हाँ? कितना दे दी? लावा दिया जौन देत हुआ। का कितना देबे? लागत है पैसा मिल जाए भाई, जौन हटिया सफल होइए। फुटकर नहीं ना? लावा दिया। 2000 के है। लावा। कैसे करोगे फुटकर? हम करा ले फुटकरवा। एक काम करा। हाँ। सिक्का ले लिया। यार पैसा निकालता है तू यार, खजाना निकालता है। एमे का देखत है? यार इतनी देर पैसा निकाले में लागत है। अरे यार पैसा आटे कौनो ही एका गुप्त में रखे के चाहिए। ले। यार 20 पैसा हमका देता। और ले ले बाद में ना, कहा तो ही है, और बाद में ले ले आगे पीछे। यार 20 पैसा वाला जमाना गा। कैसे चला गा? हाथे गोड़े से गा है, कलयुग लागा है। हमरे खिया इहे चलबे करत है। तोरे खिया इहे चलत है? और का, ये हम सबका दीत है। कहा तो ये ले ले बाद में। यार, ये 20 पैसा दे यार। कौनो दिक्कत नहीं, चल जाए सब, चलत है उतना। यार, तू सब यार मारे हमारे जिंदगी बर्बाद कर दिया यार। का भा? अरे यार, 4 दिन काम करा, 20 पैसे पकड़ाया यार। वो सींच देते ना, वो हुआ। तो है पूरा दे दे पैसा। लावा दिया, फिर सींच दे भाई, पैसा और लावा। पहले सींचबे तब देब कि बहिने दे देबे? ले। ले लो, का कहते हैं, दोबारा पैसा वैसा मांगे होंगे जिन। चल के सींचा। यार, काव काव का पैसा रख्या? 20 पैसा, 10 पैसा, 5 पैसा, 25 पैसा, अठन्नी, चवन्नी वहा यार एमा। 1 पैसा। पता है कि नाहीं? 100-50 तो सब ले रहा थे। एमू लक्खा। 100-50 तो सब ले रहा थे। 10-20 पैसे केहू जुजबिन में ले रहा, समझे? वो हमरे पास रहा, यही लिए तुमका दे देते, हम केहू दीत नहीं। यार, ये कौनो कामो के त ना आया यार। अरे यार, हियाँ देखता शर्त लाग गया कि तोरे पास 20 पैसे नहीं ना, 25 पैसे नहीं ना, हियाँ 2-2 तो 4-4 हजार पे शर्त लाग जाते, समझे? 5 पैसा दे है यार। सब जान ले, सब कीमती हैं। चला, चला, ओका का कहते? कुछ ना कर भाई। काहे? ई पैसा चलत है? हियाँ लावा। ना दे भाई, ना दे, पैसा लावा। पैसा तू खसक ले। हियाँ लउबे, ओका देते ही पूरा। रात पनिया में सींच लेबे। देते। उनका एको रुपया न देब अब, जा। जा, जा, जा। अरे, हम एकम एको अबकी काटे न देबे हो, ध्यान दे दे, हाँ। तू? हाँ। ये से काटे देबे, जैसे चाही ना। हमका जानते नहीं तू। खेत हमारा तो है ना बा। वहीं अटे ताके हम काम करे ही हम। काम करे यार, खेतवा के के अटे? पैसा देबे कि नहीं, पहले बतावा आज। पैसा ना दे तू का? देत रहे, काहे लिहा नहीं? यार, 10-5 पैसे पकड़ा बता। जब कहा तही ले लिहा आगे पीछे, तो काहे माने नहीं? चला ठीक है, हम आगे पीछे।